तना सब बोली ताना मारत है, और गाड़ा महाराज तोहरे असर नाहीं पड़त है। हाँ? बहुत असर पड़त है अम्मा, असर पड़त है, लेकिन का करी? हमरे बस का का है? हम भगवान के लेखा तो बदल नहीं सकित ना। ए अम्मा, अम्मा रे। हेलो दोस्तों, आप कैसे हैं? मैं लेके आया हूँ ललका जीजी का वीडियो। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल पे नए हो तो चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आज अच्छी अच्छी वीडियो मैं लेके आया हूँ भाई, पूरा फुल वीडियो देखेंगे, आगे बहुत मज़ा आएगा। देखते हैं आगे वीडियो में क्या होता है। ले अम्मा रुपया, हम आपन पूरा तनख्वाह हरदम तुहका दीत है, और फिर लेके आना है, फिर तुहका दीत है। लियो, एका रख लियो। का करी यह रुपया का? ई रुपया लइके हम का करी, जो हमरे अगवा कुल अन्हियार आए बाटे? हम तोसे कहित है, कहित है कि भैया रे, ई मेहरारू, ई मेहरारू तोका बच्चा ना दे पाई। भाई, वीडियो आज अच्छी लगे तो लाइक कर देना भाई। ललका जीजी के साथ इस तरह नहीं करना चाहिए। देखते हैं आगे वीडियो में क्या होता है, शादी कर पाते कि नहीं कर पाते। त दूसर शादी कइले, दूसर शादी कइले। ए बचवा, हमहू चाहित है हमारे कुल लड़के बराबर रहें। अब दुई ठो के वंश चलत है, एक ठो के वंश ना चली, त हमें केतना तकलीफ लागत है। इतना कुली रुपया कमात हो झउआ भर भर के, केका खातिर धरे रहबो? के तोहरे आगे पीछे बाटे? अम्मा रे, हम तोरे लगे आइत है तो इहे कहि के हम्मा तो दुखी कइ देते, इहे कहि के हरदम दुखी कइ देते। हम कहित है हमका शादी नाई करे के है, नाई करे के है, लेकिन तू मानत नाई हो। हम अपने मलकिनिया का तकलीफ नाई देवा चाहित है, एकर सौतन लायके का तकलीफ देई। हाँ। अब लियो अम्मा, लियो रुपया रख लियो, हम जाइत है काम से। देखते हैं भाई, ललका जिज्जी को छोड़ के शादी कर पाते कि नहीं कर पाते। इस तरह नहीं करना चाहिए भाई, लड़का नहीं होता तो का शादी ही कर लेंगे? देखते हैं वीडियो में क्या होता है। अरे भाई, इस तरह कोई नहीं करेगा, देखते हैं। देखो डॉक्टर साहब, देखो हमार मलकिनिया बोलत ही ना बा, हम सनिया से मिला कि बेहोश परी ही, हम भागत भागत चला आएन तो बलाए लइके, देख लो का भवा बाटे। अरे बाप रे बाप, इन्हें तो अन्न पानी खूबिया होइ गए। मतलब का हो डॉक्टर साहब, मतलब का हो? अरे भैया, इन्हें हम देख के बताए सकित है कि 4 दिन से न दाना किहे ही, न पानी पिए ही, एक्कहु बूंद पानी नाहीं पिए ही। 4 दिन होइगा हम कामे पर रहन, नाहीं आए पाएन, हमरे मलकिन का ई हालत होइगा। हमार आवाज सुन के जगिहैं जरूर, उठिहैं जरूर, चाहे जितना बेहोश हुआ। मलकिन, आ मलकिनिया, मलकिन, उठ जाओ, उठ जाओ, आ मलकिन। का हुआ? काहे तू हमें जगावत है, गोहरावत है? हम परी हन, परी रहे द्या, हमें मर जाए द्या, मर जाए द्या, हमें इतना ना मोहाओ। अब देखो भैया, तोहार मलकिन। भाई, वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। आप ऑनलाइन पैसा कमाना चाहते हैं तो मेरे डिस्क्रिप्शन में एक लिंक दिया होगा, उस पे दबा के ज्वाइन हो जाइएगा, आप बहुत पैसा कमा सकते हैं। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। आप इसी तरह वीडियो चाहते हैं तो मेरे टेलीग्राम को ज्वाइन कर लीजिएगा। चले चलते हैं वीडियो पे, वीडियो पे देखते हैं आगे क्या होता है। मलकिन होश में आए गई, अब देखभाल करो इनका, हमारे फीस दियो, हम जाइत है। ए डॉक्टर साहब, हम तोहरे दुकनिया पहुँचाए देब फीस तोहरे लगे। अबहीं हम बहुत टेंशन में हन, बाद में मिलब तुमसे, जाओ। ऐसन काहे बोलत हो, ई बताओ, काहे तू खाना नाहीं खायो, काहे पानी नाहीं पियो? ए जी, सुना, तहार अम्मा तहार शादी करावा चाहते ना, तो हम ई सोचित है कि हाँ, हाँ, बताओ, का सोचत हो? तहार हर इच्छा हम पूरी करब। उ बात ऐसा है ना कि हमारे एक ठे बहिनिया गूंगी है, जौन बोले नाहीं पावत, तो ओकर सगाई टूट गया है, नाहीं बोल पावत वही नाता से। कुछ भी केउ कहत है तो ए, ए, आय, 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 ऐसे करत ही, वही नाता केउ शादी करे तैयार नाहीं है। तो हम ये सोचित है ना कि वही अपने बहिनिया से, वही गुंगिया बहिनिया से तहार शादी कराई दी। नाही, ई नाहीं होइ सकत है। हम दूसर शादी नाहीं कर सकित, तहार सौतन नाहीं ला सकित। देखो, तू शादी न करबो ना, तो हमार अउर तहरे अम्मा का दो तीन जिंदगी बर्बाद होई। हमरे सासू अम्मा आज 4 दिन होइ गए, उन्हों अनाज नाहीं किए बाटिन। वो परांठा नहीं कि जल्दी तहार शादी न करा दे, पानी न पिए, खाना न खाइए, तो ऐसन कुछ ना करो। देखते हैं भाई वीडियो में ललका जिज्जी अब अपने पति को मना पाते कि नहीं मना पाते शादी करने के लिए। आप ऑनलाइन पैसा कमाना चाहते हैं तो मेरे डिस्क्रिप्शन एक लिंक दिया होगा, उसमें मा से करेंगे तो आपको 200 रुपये बोनस मिलेंगे। और जय बार आप ऐप को ओपन करेंगे, जय बार आपको 200-200 रुपये मिलेंगे। चले चलते हैं वीडियो पे, मेरे डिस्क्रिप्शन में एक लिंक दिया होगा, उस पे जाके ज्वाइन हो जाइएगा। वह आपको डाउनलोड कर लेना, 5 मिनट खेल लेना, उसके बाद आपको पैसा मिल जाएगा 200 रुपये। अपन परन तूरो, लियो पानी पियो। ये शादी खातिर मान गई ना, मान, ये शादी करे खातिर तैयार बाटिन। ओ ए अम्मा, हम सोचित है ना कि दूसर के मेहरारू हमार सौतन बन जाए, आवे, ऐसे बढ़िया हम अपने बहिनिया का ले आई ना, वही कन से शादी कराई दी। भले ई है कि हमार बहिनिया बोले नाई पावती, गूंगी है, तो का? तो हम बतिया कइ लिहन है अपने अम्मा जी से, बाबूजी से, कि बहिनिया के समझाए देना होई तो चली जा, बहिनिया के समझाए देबे कि आवे, हमरे मालिक से शादी कइ लिए। अरे तो एमा अटके वाली का बात बाटे, आ? मुँह में जबान ना है तोहरे बहिन के, इ त सबसे सुंदर है, हमें का करे का है? ठीक तो है, किचकिच किचकिच तोहरे लोग लगाए रहत ही, भला किचकिचाई तो ना, हे ला हम पानी पी, ला। हमें का करे का किचकिच सुन के, हमें तो चाही कि खाली हमरे बेटा का वंश आगे बढ़े। हाँ, ये हम देखा चाहित है, ये हम खुश आई। त ए मोटकी, जल्दी से जल्दी हमरे बेटा का शादी कराओ अपने बहिन से। ठीक है अम्मा। हमको भाई लग रहा है ललका जिज्जी अपने पति को मना लिया शादी करने के लिए। ठीक है, अपने बहन से कराएंगे तो उसके बाद कोई लड़ेगा झगड़ेगा नहीं। चले देखते हैं भाई शादी होती नहीं होती। चले चलते हैं वीडियो पे। तू राजी तो सब राजी। अरे हमरे राजी भए से का होत है रे मटकी? आ? हमारे बेटौना राजी तो सब राजी। यही नाते हम 4 दिन का भूख हड़ताल किहे रहन। हमारे बेटवा का अब अकिल ठिकाने आवा। लेकिन माने का परी ए मटकी, तहू का माने का परी कि तहू बड़ी हिम्मत वाली है। आ? ऐसे आसानी से नाहीं के अपने मर्दे का दूसर बियाह करावत है। तोरे बहुत हिम्मत है, तोरे बहुत हिम्मत। हमरे कुछ भी हिम्मत नाहीं है अम्मा, हालात, हालात सब कुछ करावत है। लेकिन तब कौनो नाहीं, हमरे बहन के शादी कौनो नाहीं होत है, हम ही करा ले अपने घर में सबसे सुंदर है। ए बहिनी, केहू मजबूर के मजबूरी सब नाहीं समझत है। अब देखो, हमार हालात गिरा है, हमार मजबूरी केहू नाहीं समझत। हमार बहिन बोल नाहीं सकत, ओकर सब हँसी उड़ावत ही कि ओकर सदिये नाहीं कहू होत है। अब वो कैसे रे मजबूरी है, लेकिन केहू नाहीं समझत। अपने बहिन का वो हमार सहारा बनी, हम ओकर सहारा बनब। आप इसी तरह वीडियो चाहते हो तो चैनल को सब्सक्राइब कर देना भाई, और बेल आइकन की घंटी जरूर दबाइएगा।